मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका सुनावे जाइत है एक बहुत ही मजेदार कविता। एक लाइन पहले सुना जाए कि कौआ जैसे रंग मवै खूब फेविकोल लगावत है, कौआ जैसे रंग मवै खूब फेविकोल लगावत है, बारे कै कटिंग करावे जब तब हेयर डाई लगावत है। तो नमस्कार, प्रणाम, मैं हूँ पवन गोस्वामी और आज आपका सुनावे जाइत है एक कविता, नाम है पोंगे भैया। तो सुना जाए कि पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। ब्याहे के बाद सुनो भैया, पोंगवा होइगा कंगाल सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। कि पोंगवा कौआ से गोरहर है, देखै मा बगुला लागत है। पोंगवा कौआ से गोरहर है, देखै मा बगुला लागत है। वह मुँह नचवा कै सगे भाई, मनई देखे वह भागत है। वह मुँह नचवा कै सगे भाई, मनई देखे वह भागत है। वह जामवंत के सकल के हैं, दूरिन से तिरछे ताकत हैं। वह जामवंत के सकल के हैं, दूरिन से तिरछे ताकत हैं। योगी मोदी और राहुल गांधी सब उनका देखते भागत हैं। योगी मोदी राहुल गांधी सब उनका देखते भागत हैं। कि जब बहिया बौखा आवति है, तब डटिकै खूब नहावत है। जब बहिया बौखा आवति है, तब डटिकै खूब नहावत है। गोरहर रंग होए खातिर वह बड़ा जतन अपनावत है। और वह जहका चाहे कई डारे, मिनटों मा तहमाल सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। ब्याहे के बाद सुनो भैया, पोंगवा होइगा कंगाल सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। कौआ जैसे रंग मवै खूब फेविकोल लगावत है। कौआ जैसे रंग मवै खूब फेविकोल लगावत है। बारे कै कटिंग करावे जब तब हेयर डाई लगावत है। बारे कै कटिंग करावे जब तब हेयर डाई लगावत है। और जब गौवा मा दिवाली होवत है, तब उनके होत दिवाला है। जब गौवा मा दिवाली होवत है, तब उनके होत दिवाला है। खूब खाए पिए छानै फूकै का पाए एक सिवाला है। खूब खाए पिए छानै फूकै का पाए एक सिवाला है। और वैसे तो कुछ बोले पर वह बड़े जोर गुर्रावत है। वैसे तो कुछ बोले पर वह बड़े जोर गुर्रावत है, पर मेहररुआ के आगे परिकै कुकरे अस पूँछी हलावत है। पर मेहररुआ के आगे परिकै कुकरे अस पूँछ हलावत है। और देखै मा तो हैं सटर फटर, पर हैं बिजली के तार सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो। और ब्याहे के बाद सुनो भैया, पोंगवा होइगा कंगाल सुनो। पोंगे भैया कै हाल सुनो, पोंगवा क जीव कै जंजाल सुनो।